एमा गदहा बना बा। आजे तो हमार मेहरारू एक नंबर का काम करे है, दिमाग वाला। का मतलब जीजा? अरे जे जैसे रहे यार, वैसे तो ओकर राखी बांधी जाए। हाँ। देखा, हाय, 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 हाय। दादा, साले मेघा आया, या कूदता है। कौन है रे तै? कहाँ से आए हैं यार? जो ना हमारा धान नाश करता है। अरे तू हमार नकिया रहा देबे, कटवा देबे कौनो हमरे यार। ई का करे गा तू? मछली मारे गा है? कस बिटिया, खाना ना खाऊ? खाना का खाए बाबू, इतनी देर हो गया है बैठे, पानी तक मिलबे ना बा, खाना का मिले? का रे दुल्हनिया, ए दुल्हनिया। आइ गए, पहुँचत देर ना बा, आग लगाओ, शुरू कर दी। इतना सहज घर है इनका सब जनी को, उतना ना शुद्ध साफ सोवत यहाँ। अरे! का बा बाबू? हाँ बाबू, का रे इतनी देर हो गया है, पानी दाना ना भावे कुछ? अब यार भुलाइ के रहा है। का करती हैं वो, सोवत हैं हमका, सोच दिया दी थी। अरे तो बाबू, अब आँखी नियाल जो ना गए, वो लरिस लग गए का? यही भी ना समझाए करे ना। अच्छा रहा दो बाबू, अब त्योहार है, अब बिगड़ा दिन। नहीं दीदी, तू बैठे, हम जाते बोला के ले आओ तो पनिया मिले। नहीं भैया, रहा दो, तू बैठा, राखी ओखी तोरे बानी हम। अरे नहीं, रुका, तू पनिया पी लेता हो। तो जितना सहज किधर है कि आइए बिट्टी हो गवैया, उनका ध्यान दो, उतना सुसुआत यहाँ। बाबू, जब तक तू जियत बाटे, तब तक आवत है, नहीं तो मेरे घरे देखाए ना पड़े भी जाला। इनके जौन सहूर बा ना, के आए इनके दुआरे। अरे, हम कहत हई पनिया ले चलबू। आ गया तू। ये आराम से बोल, तो बैठी है, सुनाई जाए गाँव। ई हम का कर सकी? आदमी के कहीं हम पानी दाना दे, हम तैयार होत रहे। अरे, तू के तैयार होत गया? अरे भैया, अरे ना, ना, हम ना जा। अरे तो भैया देखा, हम कहत हई चला दे सबेर पहुँचे हो का, हम जो ना जरूरी ना है कि फाट परी एकदम बिनौखे। हाँ, देर सबेर पहुँचे हो, बिनौखे आई जाती, ओका नहीं देखा। अरे तू मुँह कम चलावा, अगर इतना हाथ चलाए होते ना अभी तक पानी दाना पाई गए होते, ई नौबत ना आवा। नौबत ना, हम तो बताए रहे पानी दाना में। अरे। तो बाहर ले जाते ही बस। एक काम करा, ले चला हुआँ पानी दे, ठीक है। हाँ, ले जाते, हमका नैहरे जाए के नहीं, पनियो ना दी, सोई आराम से आते, बगल में। और बाबू, तबीयत ठीक है कि ना पहले से अब? गवैया कौन तबीयत? अरे, जौन पहले तोहरे गैसिया बनत रही, खूब पादत रहा, तो पूरा गौनम सुनात रहन है, वह है। अरे, वो है, आज सऊदी हवे वाली गोलियां लाए ना। हाँ, हाँ। एक हफ्ता खाए, तब से आराम है। अच्छा, अच्छा, चला ठीक है। वह जान ले, बहुत जेकरे जेकरे गैस की बीमारी होइ गया है ना, बहुत समस्या होइ गया है आज के युग में। ए, काहे तू दतवा फारत या, बताओ जा। जीजा हन, कोनो नौटंकी के जोकर ना हन, जौन देख के दांत फारत या। जीजा कपड़ा कहो। खरीदन का, हम बकरी चरावत हन, चलाएं का? अब देख ले, देख ले साले साहब, अब हमार मजाक उड़ई है। बताओ, एक चड्ढा बन जानी पहिना दे बाटे। अरे बताओ, तोरे पैंट ना रहन दे, चड्ढा दे बाटू। अरे यार बाबू, हम कहे जौन अटे, एका पहिने रही है, हमेशा खुल्ला डुल्ला रहे, अभी थोड़ी जानत रहे। आई जाए जा हटे तो इनके सराजिन छोड़ के मजाक कैली तो कौन इनके लाग गवा? हाँ, उन्हीं मांग के लेके आए होते, पहिने होते, ना रहन तो। अरे, इतना मजाक ना कीन जाए सकत कि जौना हमका खराब लाग जाए। अरे यार, जाए, जाए, इकलौता जीजा है यार। ए, एक काम करो, जा हियाँ से तू। जा कर। गजब, गजब जमाना है। कहो, सरहजिया जौन आटे, पहिले जौन आए, नमस्ते उमस्ते करत रही से, भाई, कौनो दुश्मनी होइ गई है का हमसे? अरे नाही यार, ये जान ले दिमाग से बात उतर गई है, बाकी ऐसा कोनो बात नहीं। आज तो है बहुत गुण गावत कि हमरे एक जीजा हैं, वो करिया करिया हैं, बड़ा ठीक है। अरे यार, हम पानी ज्यादा ना पियबे यार, तू तो यार बहुत यार निपोरा करे बाटे, समझा कि ना? हाँ, दिमाग खराब कर रख दे यार। पनिया पिया यार जीजा, वो तो पता ना कहाँ घूमे। देख, अब तोरे बिट्टी का बाटे, लिया पानी पिया। हाँ। जल्दी जल्दी राखी बांध ले, हम तो कहत चली चला घरे, मौसम होत है खराब। रुकते ना यार जीजा आज। कथा का हो? अरे व्यवस्था करब, संझवा कहीं रहा, हम तो कहते ही आज बिहान जाए चाहे उठते मान चला जाए। चला देखत ही। काजिन वो कपूर लेके आए बाटे, ई जलतू बा? अरे हाँ, वही जो सब पनिया में गिरे रहन, भीज के का जले? जलावे के सहूरे नहीं बा, हना ले जलाओ ढंग से। डुप्लीकेट ला यहाँ का हुई? असल में पैसवा बचावे लाग रहा होइए ना, अरे सामानवा में। पिए बिना। ये तनी सकलिया ढंग से बनाए रहा। तू तो बिना बोले नीक लागत, बोल दे, देख बुतिए। हाँ। है तेरे की, जवन लंबी तिलक लाग गया है। बहुत सही, ताली बजावे के चाही। चुप मार के बैठा रहा, ठीक बा? बैठा है। ओ साले साहब। हाँ जीजा। अरे हम कहत ही, ये व्यवस्था रहे। अरे सब व्यवस्था रहे, तू रुकबे तो आज। ए भैया, तू राखी बनावन के चक्कर में जिन रहा। का दीदी? का भा? अरे अब हम बड़वार होइ जाई, अरे शादी बियाह होइ जाए हमार, अबे जौन गदेला वाली राखी ले आओ तू, एमा गदहा बना बा। आजे तो हमार मेहरारू एक नंबर का काम करे है, दिमाग वाला। का मतलब जीजा? अरे जे जैसे रहे यार, वैसे तो का राखी बांधी जाए। मतलब का है कि हम गधा ही? अरे और का, तू जौन घोड़ा है का गधा है, हाँ ससुर के नाती। चुप रहो, बता देते, ज्यादा बोला जिन, बता देते तोका हम। तब तो अपने मनपसंद राखी लेत रही, कहीं है हमका अपने भाई एक बांधे क्या है। एक बात हमका बतावा, जब दुकनिया पर रसगुल्ला खरीदे रहे तो लड्डू कहाँ से आई गए एमन? वो असल में ना, तू अपन होशियारी देखाओ तो हम अपन होशियारी देखाए। जब तू तौलाए के फोनवा आए बतलाए लागू हो ना, तो तनी बीच में हम दुकानदारवा से कहे, "भैया, एमा एक काम करा, रसगुल्ला की जगह लड्डू डाल दे, पैसा है ना हमरे पास उतना।" हाँ, पिए में कम पड़त रहा है तोहरे बिना ना। तू पियावत है, तोहार बाप पियावत है? हाँ। अच्छा, राखी बन्हावता, बन्हा ला तो फिर लड़ब। अरे और बड़ा है, इतना बड़ा मोबाइल है। ला एक लड्डू हम खा ले। चुप मार के बैठा रहा बस, ठीक बा? जेकरे बिना आवे उ मिले। अरे तो का उनका पूरा थोड़ी दे का है? तो का नहीं, एनही बिना आवे तो का, तोका दे देब का? ले भैया। साले साहब। का होत बा? अरे कुछ ना होता, तू जा तू ना। बहुत काम हो गया है यहाँ। ए साले साहब। हाँ जीजा। हम तो कहते तुरंत एक खंभा बम मंगा दे, गपाके मंगावा ही लागे। अरे यार, तनी जौन अटे जून टाइम हो देबे कि जौन तुरंत ले आई दे दी, चला पूरे गांव जौन नौटंकी करा पी के। बे यार, रुके कौनो मतलब ना। अरे नहीं रुका यार जीजा, व्यवस्था बा। हाँ। जानता, संझवत हो देबे। चला ठीक है। हाँ। ठीक है। आई सार नहीं के कहिस जीजा यार, पिए खाए के व्यवस्था रहे, रुका। आई साला इतना देरी होई गे, 2 घंटा लगभग होई गवा, कौनो व्यवस्था ही नहीं करता है। हे साले साहब, हियाँ आवा, हियाँ आवा, बताई तोका। अरे यार जीजा रुका रहा, पैसों के व्यवस्था करे देबे। अरे तू यार पैसा के व्यवस्था यार करता भाई, बाद में ये खीस काट देबे बस। हम तो कहत ही जीजा। हाँ। व्यवस्था ना हो पाए। कौन व्यवस्था ना हो पाए हो? मतलब ना हम घरे रहे ना घाटे का, अब मुन्हियर होए वाला हम कहाँ जाबे हो? हाँ? ये इस तरह ना हो तो यार, मतलब जीजा कह दे कि जीजा आज रुका जौन आटे राखी के त्योहार पे आज तोका हम जौन कटान पियान दुइनो चलवाए देत ही, यहीं हम रुका है तो तू जौन निपोरा करता, इस तरह व्यवस्था ना हो पाए। अरे यार जीजा, तू काहे इतना ऐंठा था, पूरी बतियत ना सुनबे। हाँ, हाँ, ऐंठे लागत है। हाँ, हाँ, बताओ फिर। हम कहत ही जीजा, हाँ। मेहरारू पैसा ना देती है हमारे। हाँ। एक काम कर, और चला हम तो चली जौन आटे मछली मार लाई, उहे बढ़िया बनाए हुए फ्राई कई के, वही में काम फिट हो जाए। अब यार तू यहाँ फंसाए, मछरी तो हम यार कबो मारी तो ना यार। का बात करता है यार जीजा, दीदी तो हमरे बतावत रही कि तोहरे जीजा जौन आटे ना नदी वदी मछरी मारे जात रहन, अरे बड़ा बड़ा घोड़ाउच मार के ले आवत रहन, जहाँ केहू ना पहुँचत रहन ना, हाँ। गोता खार खान हुआँ पहुँच जात रहन मछरी मारे, एक एक डेढ़ डेढ़ बोरा मछरी ले आवत रहे घरे, और कहत हमका मछरी ना मारे अब। का बताई तोहका साले साहब, पता नहीं कहाँ से तोरे दीदी तोहका बताई नहीं। ये साला एक खिसौरी ना पकड़े है जिंदगी में। अरे यार जीजा शर्मा जिन, हम कहते अरे अपनो जौन आटे खाए पिए में शर्म करबे। अरे नाही यार, देखा शर्म यार, हम तो कहत ही वह उनका सरहज के खी धोती मांग के लाओ, चला छानिया हो जाए। हाँ रुक, रुक, रुक जा, मच्छरदनिया है बाबू वाली खोल लेत ही ना। हाँ, हाँ, ये जुगाड़ सही है। तू तलवा पे चला, हम आवत है। तलवा पर? हाँ, हाँ। अच्छा, चलो, ठीक है। ऐसे निकरते ना है। ठीक है। हाँ? आई बतावा ले साला, इतना बड़ा बड़ा नींबू ससुरारी में बाटे, हमका पता ही ना है। आज एक तोड़वाई के कह देबे, कई अचार बनाऊ। कहो साले साहब। हाँ जीजा। यार, मछरी तो एहमा बहुत ही यहाँ। मछरी ना है बासी यार, जेमा। तो? अरे यार जीजा, ई कढ़ाई जो ना आप भरी बरसतिया के बदवा। अरे चुप मारा यार, इतना हमारा अनुभव बा, समझत है कि ना? हल्के में जिन ले है। हाँ। ले चला फिर ट्राई करा जाए इही में। हाँ, लावा छाना जाए सारे, कुछ तो मिलबई करी है। अरे अगर एक झोला भर के मिल जाए, बाजारो लेके चला। अब यार, यह निपोरा करबे, बाजार का करे लेके जाबे? अरे, हम कहे 200-400 रुपये कमाई हो जाए ना। कबे? हाँ। ई का लेके आया? अरे यार जीजा, मच्छरदनिया खोलत रहे, तब भरे माइयन बाबू। हाँ। एक टाइम हम जो ना ते ई टुकवा धर रहन घसिया वाला, ये उठा के लेके चला आए। बहुत बेकार इंसान है यार। चला जल्दी करा, एमा का फंसबई करी है। अरे बहुत बढ़िया है, एमा कम से कम टोकन है, 1-1 किलो पहिने फंसी है, देखत रहा बस। चला आवा। कौनी में चलब पहले? ऐसे अगुआ में चला। हम तो कहते ऐसे अगुआ में चला, वहीं दाब दीजिए। चला। आराम से, उसकाया जिन। और के टाइट करबे, जना लागे जना यार। उठाओ। देखा, हाय, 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 हाय। दादा, साले मेघा आया, या कूदता है। हाय, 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 हाय करता है। ये तरह ना लही। तब? हम तो कहते जा एक टाठी और ले आवा, सारे के कौल चीज जाओ, जा पूरी गड़ाई के। अरे यार, पागल है का जीजे? बताओ ता, इंजन चले, कम कम 2 दिन इंजन चले, तू चला है टाठी सोल चाहे। अरे पगला ना का, कौनो इंजन से कम हम ना उलचित। समझता है? तू आपन हौसला अगर बुलंद रखा दो तो चला। हम तो कहत है जीजे। हाँ। अब पनिया बाढ़ा रहन है ना, हाँ। मेड़वा गड़ाइए सब एक बराबर भरा है। हाँ। खेतवा। हम तो कहत है यही खेतवा में चला ट्राई करा जाए। हो सकत यहीं चली गए हों। हाँ। लेकिन ये एक काम करा। का? एहमा ना हम ट्राई करत ही। हाँ। तब तक तू जा एक टाठी और लइके आवा, और अगर एहमा ना मिली, तो एहमा मार लीजिए। चला ठीक है, हम जाते ले आवे। हाँ, जा, हम तब तक एहमा टोइयावत ही। हाँ, हाँ, ठीक है। अब मिले तो ही झोरा में भर भर धरब। हाँ, ठीक है। ए, ससुरी के नाती। अरे, अहै तो हमका लागत, हमा है मोटवार का ठवर। ई सार कौन आटे हमारा धनवा नाश करता है? चली देखी तो बताई इनका। No, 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 no. कौन है रे तै? कहाँ से आए यार? जो ना हमारा धान नाश करता है। अरे यार भैया यार, हमारा घर है मुजफ्फरपुर। उतनी दूर से तू आए हमारा धान नाश करे? अरे यार भैया, हम मछरी मारे। मछरी मारे आए हो? मछरी मारे आए? अरे यार भाई। यही गुड़ही मारा जात मछरी की जौना खेते में। अरे यार भैया, अब हम ना समझ पाए भाई, हम आए हैं रिश्तेदारी। रिश्तेदारी? हाँ। केकरे हियाँ आया रिश्तेदारी? यार, हम चोन्हर के जीजा ही। चोन्हर के जीजा है? हाँ। चला, चोन्हर के तो बताई थे। अरे यार, ए भाई, बेइज्जती होए यार। अरे, बेइज्जती होए होते ना, चला तू बताई। अरे यार, टठिया उठिया ले दे यार। हाँ, टठिया उठिया मारा गोली, चला तू। छोड़ दे यार, टठिया यार। लाई ले टठिया, लाई ले। साला हमका फंसा चला। दे। चोन्हर। अरे यार, ए भैया, छोड़ दे यार, ना बेइज्जती होए भाई ससुरारी में। मछरिया मारते हैं तो ना बेचे हो सही से। का हो, का भाई पकड़े हैं हमें गवैया? तोका ना पता हमारा गवैया है ना? हाँ, छोड़ पहले। अरे तोहार गवैया है तो जो ना मछरी मरी के खेते में धान नाश करी है। अरे मछरी मारे का तालाबे उलाबे मारे, गड़ही मारे। ससुरारी में मछरी मारता, वही हमन के रोबातो वहा। हाँ, तब तू छोड़ दे। हाँ, छोड़ दे, तो इनका समझा लिया। हम समझाए ले, ज्यादा चल रहा दिन, ठीक है? हाँ, धान उतना कचर दे हैं कि ना? अरे कचर दे हैं, सोझ हो जाए धान। रेड़े पाए बा धान, अब कचर दिन अब उठे हूँ। अच्छा जा, ज्यादा मुंह ना चलावा। जा। का बा, बतिये का बा? कहो गवैया। अरे यार, का गवैया, का गवैया निपोरा करे यार? अरे तू हमार नकिया रहा देबे, कटवा देबे कौनो हमरे यार। ई का करे गा तू? मछली मारे का है? अरे तो यार, हम थोड़ी गए हैं, तो बेटौना लिया के वहाँ। कहीं से जौन आए धनवा मार ले। जब तोका मछरी ना मारे आवत, तो कैसे तू मछरी मारे चला गया? मना ना कर पाया है? आई, उ सरवा कहिस कि तोरे दीदी कहाँ यार, तू मछरी बहुत बड़ी बड़ी पकड़ लेत है। अरे तो बड़ी बड़ी पकड़ लेत है, अपने घरे पकड़ा करा, हियाँ हमार बेइज्जती ना करावा। अरे। अरे तू शांत रहे, कबो मछरी टिंगरी के लगे जाबे ना करते, आज मछरी मारे चला गया बाटे। तोरे इतनी अकल हो चाहिए, ससुरारी में आए बाटे, गोड़ गोड़ रख के बैठे चाहिए ठास बात से। को अच्छा ना बैठब, हम जात हई घरे। अरे कहाँ बाटे चंदर, उनका बता दो, उनका माथा गोड़ा धमकिया दिया है। हाँ, तो टाठी ले जाए। टाठी ले जाए, घरत ना है बाबू। हाँ, घरे ना बाटे तो हमका का पता, बतावा, हमका वो गिराज मारे धारे बा, या? अरे खाए के रहन तो बताए दे होता, 100-200 खरीद ला होते। हाँ, बताए दे, वही जैसे तू धरे बाटे, ता बेटा उन्हें कही से कि जीजा व्यवस्था ना हो पाए, अब एक काम करा, आवा चली, शिकार करे। अच्छा, हमका तू एक बात बता, तोरे पैसा का अकल उकल बे कि नहीं? अरे बिटिया, तू शांत रह, तू कचकचा तू। अब चला कहूँ तू नहा धोवा। अरे हम कतौ ना, हम चला जा तुरंत। अरे पैदल जा, साइकिलिया वापस जोन धीरा धाई ले, समझता है ना? ना है। एक काम करे बाबू, जा लिया क्या?